ओम त्रीं भ्लीं चामुंडाय नमः स्वाहा। जय काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली, स्वाहा। अब बोल, तैं एकर शरीर छोड़ के जाबी कि ना जाबी? ना जाबै। ना जाबी तैं? ना जाब। एक बात हमार कान खोल के सुन ला, अगर एकर शरीर छोड़ के ना गऊ ना, तोहे पेड़े में बांध के मारब। ना जाबै। ना जाबी तैं? ना जा। रुक जा, रुक जा एक मिनट। अबे पहले एकर भूत भगावे दे। ई बताओ तैं, काव देख के एकरे शरीर के अंदर तैं घुस गई बाटी, बताओ। ई हमेशा लाली लिपस्टिक लगाए घूमत है। हाँ। हमें एकर शरीर अच्छा लागत है। मतलब कि केउ भी लाली लिपस्टिक लगाए घूमे तो ओकर शरीर पकड़ लेती? हाँ, पकड़ लेबै। तैं ना जाबी? ना जाब। ओ, रुक जा, बांधे दे। ओम क्लीम भ्लीम चामुंडा नमः स्वाहा। अब जाबी कि ना जाबी? ना जाब। ना जाबी? ना जाब। अब बता, जाबी कि ना जाबी? ना जाब। हाँ, ना जाबी? ना जाब, कुछ भी कह ले, ना जाब। ना जाबी? ना जाब। रुक जा, अब बताओ। ओम नमः शिवाय। ना जाब। ओम नमः शिवाय। अबे तो हिम्मत जनती नहीं। अब बहुत हरामी सोखा ही, बहुत हरामी सोखा ही। अच्छा ते बताओ, एकर शरीर छोड़ जाए तैं काव काव लेबी? कुल मिलाए के 12 ठे लिपस्टिक लेब, नगदे पैसा लेब 5000। 5000? हाँ। बाबा, हाँ। कहिए से भूत नगद पैसा ले लागे? अरे, ई सब ना मॉडर्न जमाना के भूत है, कुल ले लागत हैं। शांत महाराज, शांत। और का चाही? हरियर के चूड़ी चाही। और का चाही? बिंदी चाही। अरे, ते और का चाही? मुर्गा चाही। मुर्गा, दारू न चाही? नहीं, दारू नहीं, बियर चाही। बियर। टोटल चाही। चुड़ैल है, चुड़ैल। चुड़ैल। हाँ, तबे दारू नहीं मांगत है। अगर मान ला, ई सब तोहे मिल जाए, तो एकर शरीर छोड़ के चली जाबू? हाँ, चली जाब। हाँ, तो वादा करा, छोड़ के चली जाबू? वादा करते ही छोड़ के चली जाब। ठीक बाटे, जान ला, ई सब तोहे आज संझक मिल जाए। आज संझा तक एकर शरीर छोड़ के तू चली जाओ, हाँ? हाँ, चली जाब। ओम क्लीम भ्लीम चामुंडा नमः स्वाहा। शांत रहू, शांत रहू, 2 मिनट। ई बतावा, तोहार का समस्या है? अरे बाबा, हमार बहुत बड़का समस्या बाटे। अरे, तू बहुत सही जगह आए बाटू, तोहरे हर समस्या के समाधान हो जाए। टीबी, कैंसर, मलेरिया बुखार, सब चीज के इलाज हो जाए। ई कुल नाय भवा बाटे। हाँ। हमरे बेटवा के ना बड़का भूत पकड़ लेहे बाटे। हाँ। जान ला कि अपन हाथ गोड़ तोड़त है, जेही के पावत तेही के मारत है, ओका हम बांध के रखे है, बांध के। अरे, चाहो बड़का भूत पकड़ाए, चाहो छोटकी चुड़ैल पकड़ाए, बाबा चोखे लाल खिया आई बाटू ना, सब भूत भाग जाए ऑटोमेटिक। हमार नाम सुनत मान ना, भूत थर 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 कांपे लागत है। बाबा, तबे तो हम भाग के आए हैं तोहरे लगे। हाँ। हम ई कहत हई, चलबा हमरे घरे, हियाँ लावे के पड़े अपन लड़कवा के। अरे, दुन्नो व्यवस्था है। हाँ। अगर तोरे हियाँ चलब ना, चार्ज ज्यादा लागे। अगर तोहार लड़के हियाँ आए, चार्ज कम लागे। शांत रहो, शांत रहो। ठीक है बाबा, तब हम यहीं लेके आवत ही ने। हाँ, हाँ, जल्दी लिया के आवा। अब फटाक से भूत भगा देब हम। ठीक है बाबा, हम जाते अपने लड़कियों को लिया के आई थे, लेकिन ई बताओ सामानवा काव काव लागे? सामान काव काव लागे? हाँ बाबा। तीन बोतल दारू, 3 किलो खसी गोश्त और तीन ठो मुर्गा बोलाई वाला। बोलाई वाला का करबे बाबा? अरे काम बा, जरूरी बाटे। और 1 किलो ना देसी घी। पाँच ठे नींबू। हाँ, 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 पाँच ठे नेबुआ। बाबा, तू भूतवा झारत है कि झारत है? अरे तो भूतवा हमहीं झारी था, लेकिन एकरे भूत पकड़े बा ना, अब भूतवा बोलत बाटे। अरे खड़ाऊ, जायफल, अगरबत्ती, कपूर, लवंग, तिल्ली के तेल। तिल्ली के तेल? हाँ। दिया जलावे बदे? अरे दिया जलावे बदे ना, अब भूतवा के चढ़ावे बदे। 10 रुपये एक सुंदर पड़ी बीड़ी। हाँ, हाँ, बीड़ी, बीड़ी, बीड़ी और सिगरेट, माचिस और तो और ना 12 ठे अंडरवियर ले आऊ। अंडरवियर का है बाबा, भूतवा पहिरे? भूतवा ना पहिने। हाँ। जब ओकर चढ़ाई देब ना, ओकरे बाद हम पहिनी थे। तोहर फाट के का? हाँ, कुल फाट के बाटे। हे भगवान। बाबा देखा, तू उतना ही बतावा जितना काम हो, इतना जिन गिनाई दे कि हम परेशान हो जाई, सामान में आधा ले आधा भुलाई जाई। अरे, जब तोरे बेटवा कितना डेंजर वाला भूत पकड़े आए, ओका भगावे बिना ना, जितना जितना हम सामान कहत बाटी, उतना उतना लेके आवा। और ते और 10,000 नगद। 10,000 नगद? हाँ। अब पैसा का है बाबा, इतना सामान तो कुल गिनाई दिया है। अरे रुपया लागत, रुपया। अब भूत भगाओ, ओका ले जा देवथाने में बैठाओ, पैसा तो लगबे करे। ठीक है, लेकिन बाबा एकदम सही कह दिए, जाइए, भगाए के बाद भूत दोबारा नहीं आवे। अरे मिनटों भरे, मिनटों भरे में भाग जाए भूत। बाबा, ओकर उसके देखो, एकदम परेशान वीडियो कर दिए। अरे तू जा, तू जा, हमके देख लेते, जा, जा, तू जा, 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 तू जा, जा, जा। ओम क्लीं भीलीं चामुंडा नमः स्वाहा। ए, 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 ए। बस कर, ज्यादा ओवर एक्टिंग होत, बस कर। हाँ, ते आराम से बार नहीं पकड़े के। जान लो, बहुत सही एक्टिंग कर पाटू, बहुत सही। ए, संझा तक ना तोहार दिहाड़ी मिल जाए। अब केहू आवा करे ना, ऐसे अब हुआ करा, ऐसे एक्टिंग करा करा, आ तबे मिले पैसे, ठीक है? हाँ। हाँ, ठीक बाटे, रचिया आराम से बार और उचार कर, नाहीं धक पूछ ही देबा उही में। अरे, आराम से करत रहे। हाँ, चला ठीक बाटे, दिहाड़ी मिल जाए चाही टाइम से। ठीक है, मिल जाए, ओका आवे देबू लेके। हाँ, चला ठीक बाटे, जितना सामान लेके आए, आधा हमार। हाँ, ठीक बाटे। चल, दहिजरू के नाती के हर की ठेकी हियाँ हुआँ जिन लक लका। जान ला, ई आपस में एक पुश्तैनी धंधा होई बाटे। शुरू हो जा, शुरू हो जा। ओम क्लीम भ्लीम। अरे सरवा, जवान भूत एकरे पकड़ ले। आ गयो, आ गयो। अरे बाबा, संभारा। ई बतावा, सामानवा इहे है पूरा? हाँ बाबा, जितना सामान बताए रहा ना, कुल गिनाई के लेके आई बाटी बाबा। तोहरे लड़किया के सरवा, तो देखे में लागत बाटे एकरे, बहुत डेंजर वाला भूत पकड़े बाटे। बाबा, सामानवा तू अपने बगलिए धइले। हाँ, हाँ। हाँ। हमसे ज्यादा डेंजर ना हो सकत कौनो भूत, ना हो सकत। अरे, तो तोहरा भूत, हाँ। अभी तक एकर भूत ना भगाई पाई, गई ना अपने घरे। अरे, एकरे भूत एक ना लिमिट बाटे, 24 घंटा बाद ना ऑटोमेटिक चला जाए। अबे नीमी पेड़ी में बांधे के बाटे एका। अच्छा बाबा, बाबा हमरे लड़के वक्त देख लेता। अरे देखत बाटी, रुक जा, रुक जा, इधर कर बच्चा। अरे आँख देख के लागत बाटे ना, ये जरूर कतौ न कतौ घूमे गए रहन, पीपरे के पेड़ के नीचे मूते रहन का, पूछे, हाँ, पूछे। बाबा, इनका हम हर की तो जिन घूमा करे, लेकिन अक्की दोपहरिया लकलकात हुई बिटिहनी चक्कर में परा रहा था बाबा, का बताई तोहका, तू तो जानता ही है आजकल के लवंडन के हाल। अरे, तो इनका आँख देख के पता लागत बा ना, इनका बहुत सुंदर, बहुत डेंजर चुड़ैल पकड़ लीन बाटे। ए बाबा, जवन सामान मंगाए रहे, हम लइके आए, हमरे बेटवा के ठीक करा बस तू। अरे, ठीक करे के बात करता तू, जान ला आधा चुड़ैल ना हमें देखते मान भाग गई बाटे। कहाँ हमार बेटवा तबे वैसे ही बाटे। रुक जा, रुक जा, अब हम पूछे शुरू करत बाटी। अरे, ओम नमः शिवाय, जय काली कलकत्ते वाली, हमरे कुछ ना आई और लेकिन तब भूत भगा दो। ओम स्वाहा। ओम नमः शिवाय, नमः शिवाय। अरे, ई बताओ, तै कहाँ एकरे पकड़ी है? कहाँ पकड़ी, बताओ? बोल, बोल। बाबा, हाँ। एक चप्पलवा निकाल दे, का ना असर करत है? कानन, कानो लागत मंत्र गड़बड़ात का। निकार चप्पल, निकार दा। हाँ बाबा, मंत्र ना लागत है, हाँ। हाँ। ई बताओ, तै कहाँ पकड़ी है का? का करे पकड़ी है? का एकरे शरीर के अंदर देखी है, जौन एकरे आत्मा में तै हिल गई है? बागी में जौन पीपर बा, हाँ। वहीं पीपरे पे मूते रहन। हाँ, मूते रहन? हाँ। अरे, तो कमान जरूरत रहे का पकड़े का? माफ कर दिन, तू लड़के ते है, आखिर गलती होबे करत लड़कियन से। मूर्ख, जब केहू हमरे स्थाने मूते, तो ओका हम पकड़ब ना, तो का ओका छोड़ब? नाही, नाही, बात तो सही है, लेकिन इतनी बड़ा सजा ना देक चाहिए ना, जितनी बड़ी सजा। अगर तैं ज्यादा बोलबे, तोरे गाड़ी में हल के तोका सपन दिखाउब हम। अरे, तो बहुत डेंजर बटे, हमें खड़कावत बाटे। तू हमसे न डराबू, हमसे न डराबू, हम जंतु नाय, हम ही ओझा सोखा चोखे लाल, लाल लाल कह दी, बताए तो हैं। तैं कौनो सोखा हो, तोरी की नाय, पता न कितना सोखा हमका अपने बस में करे के कोशिश केन, कौनो कहीं नाय पाएन, ठीक बा? लेकिन हम कह लेबै, हम कह लेबै, तू ऐसा ना मनबू, तू ऐसा ना मनबू, तोहे रुका बताओ। सुन पहले। हाँ। हम उ चुड़ैल ना होई, फूल माला, दारू मुर्गा मान जाब, ठीक बा? हाँ। हाँ। अच्छा, तब बताए तोहे का चाही? हमका तोर बिटिया चाही, हम तोरे बिटिया से बियाह करब। हाँ? हाँ। अरे सारे, हमरे बिटिया के बियाह होए के बाटे। नाहीं त हमका तबहू करे के बा। अरे तो जब हमरे बिटिया के बियाह होए के बा, ओकरे तीन ठो लड़कियां हैं। ना भाई बाटे, छोटकी बिटिया इनकर कुंवार है। अरे। नाहीं भाई बा। या फिर तै अपने पतोही के जवन है ने, पप्पी देवाओ हमका, तबे हमें छोड़ के जाओ, नाहीं त हम पकड़े रहब। एक बात बता, जब तोहरे अंदर चुड़ैल पकड़े है, हाँ। तो का करबे हमरे छोटकी पतोह से बियाह कइके? अरे, ई सेवक के नाई, हाँ। जवन शैतान लोग हैं, वो सब मजा मरही तोरे बिटिया, तोरे पतोह के साथे। हाँ। हाँ। मतलब तू हमरे साथे मजाक करत बाटा, हमरे साथे। तू हमें जनता नहीं, बताओ कौ लेबे, बताओ। ससुर, तोहार एक्कौ मंतर अंतर काम न पड़े, ठीक है? अरे सरवा, का करी, एक्कौ मंतर काम नाहीं करत बाटा। एक्कौ मंतर जल्दी से जवन जवन कहे व्यवस्था कर, नाहीं तो हम अपन कारनामा शुरू करब ना, हियाँ कुल आग लाग जाए, पूरा आग ही आग दिखाए, सब कुछ एकदम भसाम हो जाए। हमहू न मानब, हमहू सोने के लॉकेट चाही, तबे हम जाबे एकर शरीर छोड़ के। सोने के लॉकेट चाही। अरे, एक तो सरवा पहले से टेंशन बा, ऊपर से टेंशन जिंदा। अरे, का बताई अम्मा, तोहरे बेटवा ना लागत बाटे बहुत डेंजर वाली चुड़ैल पकड़लिन बा। राती के 12 बजे झारे के परे। सुन पहले। हाँ। तोर जितना कमाई होई, घर दुआर, खेत बारी, सब कुछ बेच के, जवन है, एका ले जा एक जगह बोरा में भर के कुल पैसा नदी में बहाई दे, तब जवन है, हम एकरे पास चला जाब। अरे, तो एमे हमार कौन फायदा होए, हाँ? बेटवा इनकर है, ए अपन खेत बारी बेचे, हम तो ओझा सोखा आदमी ही। देखा सोखा, तू 10,000 रुपया मांगा है, अब पूरा प्यार 15,000 के सामान हम लेके आई बाटी है, 25,000 हमार नुकसान होत बाटई। अगर ना हमार बेटवा ठीक होए ना, फिर चोखे लाल के जगह ना हम तोका भोखे लाल बनाई देबई। अरे सरवा, हम तो सरवा चारों ओर से फंस गए, ये भूत चुड़ैल के चक्कर में। चाहिए। अरे, एका संभाल। शांत, शांत, शांत। अब तो ये लड़की कौन है? अरे। ये लड़की कौन है? एकरे ऊपर भूत वूत कुछ नहीं भाई, नाटक करत बा। अरे नहीं, नहीं, एकरे अंदर ना बहुत डेंजर वाला भूत बाटे। ओका दे, मेहरारू, तू ओका दुई हाथ मारा, उ नाटक करत है। ए, ओझा हम एक तई है यार। तोर माई यही देखा, हमार बेटवा हम ओक ना चीनत बाटे। एका ठीक करा, बाबा, एका ठीक करा, तू जवन कहा। तई हमको बहुत मामूली भूत समझे है ना, हम छम्मक छल्लो रसीली बाई है, ठीक बा? ऐसे हमका मामूली भूत जिन समझे। ए, दुनू मिली शांत रहो। रुक, हम भगवान के लगे से कौनो चमत्कारी शक्ति मंगा दे। ये हमें कमजोर समझत बा। इनका समझाल ना, उठाए पटकब छितरा जाइए, बड़की भूत बनी है। ए, दुनू भूत आपस में लड़ाई जिन करा, दुनू जने शांत रहा, शांत रहा। आज ये होए भूतक लड़ाई। न होए, न होए, ओझा के रात पे लड़ाई न होए। हम दुनू जने के ना पटक के नीमी के पेड़ में बांध के मारा, ध्यान दे ले जा। सुन पहले, आज रात के 12 बजे तई 12 लड़की बुलउबे, ऑर्केस्ट्रा करवउबे। हाँ। हाँ, तबे हम एकरे ऊपर से छोड़ब, ठीक बा? हम ऑर्केस्ट्रा देखब, ओकरे बाद हमार मन खुश होए, हम छोड़ छाड़ हियां से चली जाब। ठीक बाटे। हाँ। जान ले तोहे भी आज राती के 12 बजे ऑर्केस्ट्रा के जुगाड़ होइ जाए। और लड़की बंगाल से आई ही, बढ़िया बढ़िया रही, जौने के पिछवाड़ा बड़ा बड़ा रहे, ठीक बा? हाँ, हाँ। ठीक बा, बंगाल से है, 1,20,000 रुपया उल लेके आवा तू। इतना पैसा ना आए बाटे। अरे इतना लेके आबो तोहरे बेटवा के अंदर से। ए, हाँ। ई मेहरारू न दे, तई देबे। अरे तो सरवा हम कहाँ से देब, हाँ? सोखा हम का तई ये कर दे? भूत तई बान्हा थे। हाँ, तो हम ना देबै। हाँ, तई देबे। वैसे हमसे गरीब भा बाटी। और सुन, और जौन आए ने, हाँ। अब बढ़िया से पूरी व्यवस्था करबे खाए पिए के। हाँ। हाँ, और खाना में शाकाहारी न रहे, पूरा सब मांसाहारी रहे। ठीक बा। गलत बात। हाँ। कुल शाकाहारी रहे, हम शाकाहारी है, ठीक बाटे, शाकाहारी है। ई कवन है, एका के बोलावे, कहीं से भगाऊ। अरे एकरे अंदर ना, अब भूत पकड़े बाटे बहुत डेंजर वाला। हाँ। हाँ। अब जौन ऑर्केस्ट्रा होवे में जौन लड़की आई, हाँ। ओका जौन शैतान है हमरे ग्रुप के, वो सब लई लई चपक चपक नचही। हाँ, तो वहीं जाए के नारे में ऑर्केस्ट्रा होए, वहीं जाए के सोवत जाया। लेकिन हाँ, ऑर्केस्ट्रा देखे के बाद यही लड़किया के अंदर से बहुत दूर चली जाओ, दोबारा लौट के जिन आओ, ठीक है? और जितना कहे बाटी ते उतना कर, ओकरे बाद ते बताए। ठीक बाटे। ए बाबा, एक बात कही? हाँ। इतना फालतू पैसा का खर्चा कराउबा? हम तो कहब ना, अपने पतोहिए के एक रात खातिर चुम्मा एका लेवई दे। अरे, तो बता। भूतवा भाग गया, फिर तोहरे पतोही तोहरे ये करवा देबे। ना, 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 हमार पतोह चुम्मा देबे न करे। अरे, 10,000 लाई ली है ना? ना, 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 ऐसे कभौ न होए। इनकर पतोह के यो मनई चुम्मा दिहे बाटे। ये तो ज्यादा बोलत बाटी। तब का बाबा, जब तहार पतोह सबके चुम्मा दे, हमरे बेटो के ना दे पाए? अरे, तोहरे बेटवा कितना बड़ा बड़ा दांत बाटे, दांते काट लेता वो का? ना काटे ना, हम गारंटी से आराम से चुम्मा देवाई देबै। नाही, एका भी तू ऑर्केस्ट्रा जुगाड़ करा, तबही छोड़ के जाए ना। इतनी डेंजर चुड़ैल बाटे ना, तहार बेटवा ना खाए पाए, ना मूत पाए, ना हग पाए। अच्छा, ऐसे एक चीज फाइनल पूछा कि तोरे बिटिया के संगे बियाह करे, तोरे पतोहू चुम्मा लेके ऑर्केस्ट्रा देखे भागी? ए, ई बताओ, ते का करबे जौन छोड़ के चला जाबे? जवन पहला ऑप्शन है, हाँ। अगर उ हो जाए तो हम तुरंत जौन है छोड़ के चली जाब। अगर दूसरा ऑप्शन करत जाब तो एक महीने बाद जाब। लेकिन जान ला, हमरे बिटिया जिंदगी बर्बाद हो जाए। अब बिटिया के पतोह तोरे भले से बर्बाद हो जिंदगी, लेकिन हम तब अरे जाब। तू टेंशन जिन ला, तोहरे बिटिया के हम रानी बना के रखब, रानी। ऐसे बियाह करबे करबा। इनकर बिटिया ऑर्केस्ट्रा में नचबे करते 600 रुपया पे। अरे, इतना ज्यादा बोलत बाटी में दिहाड़ी काट ले भाई। ठीक बा? बाबा, हाँ। हम तो कहब ना अपने बिटिया के साथ बियाह कई थे हमरे बेटउआ के। ठीक बा, अपने बिटिया से हम पहले पूछ लेबै, ओकरे बाद बात करब। ठीक है, तो हम लिया के जाते ही ना। हाँ, लिया के जा, आ कौनो दिक्कत परेशानी हो तो बताई दिहू। ठीक है। ठीक। चल। जा, जा, जा दूर जा। उठ जल्दी। आ पैसो बा ना एम्मे? हाँ, फुल बाटे बाबा। ठीक, जा। अरे उठा, उठ भैया उठ। अब बाबा उठावा रच के तै। अरे ते हम कैसे उठाऊ? वहाँ इतना डेंजर आदमी। तू जान के लिए जा, जा। आ राती के 12 बजे आऊ, ठीक है? ठीक है बाबा। जा। अरे उठ भी रे। हट माई। ससुर तू बड़का बाबा बना है। ए! हाँ? ओझा से तमीज से बात के, ठीक है? तू ओझा है? हाँ। हमरे ससुर भूत सूत कुछ ना पकड़े, ठीक बा, हम नाटक करत रहे। अरे तोहरे अंदर पकड़े है, पहले एकर आँख देखा, आँख देखा तू कुछ ना पकड़े हमरे। जानता हूँ, ए ससुर, हम ठीक है माई, ए ससुर खाली चूतिया बनाए बनाए ने, मनई पैसा लइया, मुर्गा लइया, दारू लइया, अंडरवियर लइया, चड्ढी लइया। ई बतावा, कत्तो सोखा जौन होते चड्ढी लेते न। हाँ बेटा, तू तो सही कहत बाटे। अब कुल मिलाए के हमार माई जौन है ना, 51,000 के सामान लेके आए ना, ठीक है? हाँ। हाँ, कौनो दुकानी पर चलाए, हमका कुल पता बा। अरे, तो जैसे 51,000 के लेके आए हैं, हाँ। 1,20,000 के बढ़िया से ऑर्केस्ट्रा हो जाए, तू देखा, हमहू देखा, दुनिया में मजा लूटे जाए। देखा, निपरवा ना बतावा, ठीक बा? तू जनता के बहुत चूतिया बना लिया। आज से तू ई ओझाई सोखाई न करबा, अगर करबा तो हम तोहार भंडा फोड़ देब, ठीक बा? चारों ओर पोस्टर चपका के प्रचार करब, तू फर्जी सोखा है। ए, हम फर्जी ना होई, ओरिजिनल है, ओरिजिनल। तै कुल सामान ले बाहर, सामान ले। पहले सुना। तै सामान ले बस। पहले सुना, अब पहले एका देखा लड़की के, आज 24 घंटा के अंदर ना, ई ठिकिया जे नीमी पेड़ में के बांधे बाटी बे हम। ठिकाए ना निपोर जाए। रुक जा। तोहार आदमी आई। उठ, उठ, पहले उठ, सुना है, उठ, देखा है। अब हुआ, अब हुआ, अब हुआ, सुनो जा। देखा, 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 ई तोहार आदमी आए, ई तोसे मिली, ठीक बा? जब भी हम यहाँ आई थे ना, ई लड़की तबे हमेशा ही बैठी रहत है। अरे नहीं। तू अपन सामान ला, पहले बता दे, तू अपन ला सामान। सामान ला। ए, अब हुआ, अब हुआ। बड़का सोखा पहले बना। देखा, ए, सामान नहीं। छोड़ा बे, फालतू बकवास नहीं। हम तोहार जितना तू भूत झारत बाटा ना, यही चप्पलवा लाए ना, हम तोहई के झार देबै। छोड़ा, हटा हमार सामान। अरे माता, तू गलत समझत बाटू। चप्पल पहन बेटवा। अब बड़का सोखा बनान, चोखे लाल बनान। अरे जान ला, हम्मे देखते ही माना तोरे अंदर के आत्मा भाग गई। तू बकवास जिन करा, ठीक बा? हम अपने घरे जब निकले हैं ना, अपने माई के हम तोहे बताए रहे, उ सार फर्जी आए, हम सब ना मिल्लू मार कइ के आए रही हैं। अच्छा बताओ, हाँ। मान ला तोहे झारे में फर्जी है, हाँ। एकर जौन भगावत बाटे उ फर्जी है। ई तोर आदमी आई, तोसे मिली, ठीक बा? जब भी हम आई थे, ई लड़की ही बैठी रहत। ई बताओ, अगर एकरे भूत पकड़े होत, तो एक अगर भूत झाड़ दे होते, ई अपने घरे न जात? अरे, तो 24 घंटा बाद अपने घरे जाए ना। अब है सरा, एक चप्पल दे, तू बड़का सोखा बना। अच्छा, हम देख, हम मान लेब तै सोखा है, हाँ। तोरे आवत झारे हो भूत करे, हाँ। तै हमरे ऊपर भूत कर। हाँ, तेरे ऊपर? हाँ, तै भूत कर। अरे, तो हम अनासे केहू के ऊपर ना करत, हम केवल झारी था। नहीं, तै भूत कर, हम देखत है, कर। नहीं, का करी, नहीं, तै हमरे ऊपर भूत कर। ना करब हम। अरे, तोहरी की नैया बहुत ओझा सोखा देखे, ऐसे बैठ जइया, झूठे हाथ के लकीर देख लइया, इतना पैसा होई कि एका दई दे, ओका दई दे, कुल ऐसे मंगा लेते हैं। जब ये ससुर सोखा रहिए, तब भूत करिए। हाँ। अरे, तनासे केहू जिंदगी हम ना बर्बाद करे चाहित। अब आदत ना कई पावत है केहू के। हे बेटवा। बड़का सोखा बना है ना, हम जानते जितना मनई तोरे यहाँ आवत है ना, सब तू खाली पैसा चूसत है बस। ए भैया, तू जा, हमार दुआर छोड़ के जा, जा। हम जाब तोर भंडा फोड़ब। अरे, काहे भंडा फोड़बा यार? पूरा गांव हल्ला करब हम सभे कि तू झरता ना, बहकावत है खाली। ना, ऐसे जिन करा, हम मैं दू जने के चार पैसे कमाए, पेटे भी कमाए परत है। चलो, 25,000 निकाला। अब 25,000, अब बान आए, बाद में 25,000 ना आए। हाँ। और डेली जितना पैसा आए, हाँ। ओमन तू आधा पैसा हमरे खाता में डालबा। हाँ। अरे, मैं तोर भंडा फोड़ देब। कहाँ देब? आधा हम लेत, आधा ही लेत है। हाँ, तो अब भूमि से तीन हिस्सा देखा, आधा हमका देबा, आधा हम तू दुनिया में लेबा। अरे, ऐसे कैसे? हम दिना पे बैठिए नाटक कर, ठीक बाटे, भुआई थी, नटाई पूरा जोर निकाली थी बहन। हाँ, तो हमसे जाते भंडा फोड़ करम ना, बैठ के यहाँ भुआ हाँ, माछी मारत जाबा। कौनो दिक्कत ना, ठीक बाटे, चलो हमार दिहाड़ी निकाला, मौजा। मिलत है। तू सब ना माछी मरबा, एको कमाई नहीं, अगर हमसे अफवाह फैला देब। अरे तो तई चली जाए, हमार कमाई कैसे होए? तई बढ़िया बुआ थी। अरे कमाई हो चाहे अफर पर जाए, चलो हमार दिहाड़ी करा। अरे तो पहले इनका सब भगाए देब। जा, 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 जा। आधा पैसा हाँ, ठीक। हमारे अकाउंट में आए। ठीक बा। अकाउंट नंबर लिखा हमार। हाँ, बोला, बोला। 2197 हाँ। 8110748। 21978110748 अकाउंट नंबर है। ठीक बा। हाँ, और जानते हैं? और हमार जौन है बैंक ऑफ बड़ौदा है। हाँ। हाँ। ठीक बा। और आईएफएससी कोड है बारबो कोयरी। ठीक बा। हाँ, हम डाले। ठीक बा। चली माई। चलो बेटवा। अब पैसा आ जाए के चाही ना, जान ला। ठीक, ठीक। हाँ, भंडा फोड़ देब, जौन तोहारे ओझाई सोखाई बा, सब ठप हो जाए। ठीक, ठीक। चला। ससुर फर्जी सोखा बनाए हैं। चोर सारे। दू ठो फूल ले ले, यहाँ बनाए हैं सोखा। तोहरी वजह से कुल बा, तोहरी वजह से। जो मारी रात फाड़ के धरना चाहिए, ठीक बाटे, चल हमार दिहाड़ी निकाला। अबे हम कहाँ पैसवा देन है? अरे तू रुको रा, अब हम तोहका बतावत ही, अब हम काव करबे, बुढ़ऊ नहीं तो। अरे सरवा, हम तो चारों ओर से फंस गई बाटी।